एक भैया, हम बहुत दूर से आए हैं, उज्जैन। अच्छा, महाकाल उज्जैन से। हाँ। हाँ, वहाँ मरघटे वाले जो रहते हैं चुड़ैलें, भूत, डाकिन ताकिन, वो हमारे साथ आज आई हैं और आपके नगर में बहुत भैया समय निकाल करके 2, 4, 10 मिनट के लिए आए हैं। और आप लोगों को कोई तकलीफ हो, जैसे बकरा, बकरी, भेड़ा, भेड़ी, ऊँट, ऊँटनी, हाथी, हाथिनी, ये मान लिया दूध नहीं दे रही, तो दूध के लिए थोड़ा इंतजाम करना पड़ेगा। अगर किसी औरत, किसी लड़की को कोई परेशानी है, औरतों के मान लिया किसी के बच्चे नहीं हो रहे हैं, उनकी भी दवाई हमारे पास है। केवल 5 रुपए में दवाइयाँ मिलेंगी। दवाइयाँ बहुत सस्ती हैं, लेकिन घर में हवन करवाना पड़ेगा। आवा समझ में? तो अगर कोनो परेशानी है तो हमसे मिल सकता है। बाबा, ये टोकरा बना दो, भैंस दूध नहीं दे रही है वहाँ। तो बेटा, दूध तो नहीं दे रही, ऊँट का है, पड़वा है कि भैंसा? मेहरिया है, मेहरिया दूध नहीं हो रहा। तो दूध तो भाई ऐसा है कि मेहरिया के लावे पड़ी। अच्छा। बिना वैसा देखे सुने। ऐसे कुछ बना दो, मतलब, हाँ, तब जब कुछ टोकरा तो हम आपसे 5 रुपया ले ले और फिर कोई जिम्मेदारी नहीं होगी। बना दो कुछ मंत्र पढ़ के, पढ़ दो, हाँ, जैसे कि आजा कलकत्ते काली वाली, आजा कलकत्ते वाली काली, तेरा वचन न जाए खाली, जिसको चाहो उसको ले जाओ और पकड़ी पकड़ी के तुम खा जाओ। जय अवघड़नाथ स्वामी की। कुछ भूत प्रेत लाग बाबा, भगवा दो। तुम्हारा थोड़ा हवन वाली व्यवस्था करवावे पड़ी, मान लिया आज नहीं है तो। अबे कुछ कर दो जुगाड़, फिर बाकी बाद में करावा दे, हमें पैसा कौड़ी नहीं है हमारे पास। तो पैसा कौड़ी नहीं तो भैया, पैसा कौड़ी बिना ये संसार ऐसा नहीं है कि बिना पैसा कौड़ी के कुछ काम करे। तो बाबा जी कुछ जाना तो कैसे खाली ढोंगी बाबा बने नहीं, ढोंगी बाबा नहीं, हम ऐसा मंत्र पढ़ देबे कि घर तक साफ हो जाए तुम्हारा। तो भगा भूत प्रेत, कुछ मारो मंत्र पढ़ के। मारी मंत्र का? हाँ, मारो मंत्र है पढ़ के। भागो, भागो रे चुड़ैले, भागो, भागो रे साहब, भागो, भागो रे जम, वो नार सिंह, भागो, भागो रे, 3 कोस तक भागत जाओ, उल्टा एका तुम खा जाओ। अच्छा। बाबा ढोंगिया हो। भाई, उल्टा का जो कुछ है, उल्टा खा जाओ। अब हवन बाबा जी कब होई? हाँ? हवन करावे पड़े है। ये हवन बेटा करावे पड़े। अच्छा। अगर हवन में कुछ सामान है, हाँ। अगर वो व्यवस्था हो जाए। बताओ का का सामान लागी हवन? एमा मूस के लेंड़ी। अच्छा। मिल जाएगी कहीं? हाँ, कहीं ना कहीं मिलेगी, मिलेगी। जिंदा सियारिन का गोश्त। अच्छा। जब जिंदा सियारिन कैसे गोश्त मिलेगा? जब मरी जाएगी तो तभी गोश्त होगा। भाई, एमा अवघड़ है ना, अघोरी। अच्छा। अघोरी पंथ वाले जितने हैं, हाँ। ये सब जीव जंत कच्छ मच्छ। अच्छा। ये सारे हजम कर जाते हैं। अघोरी बाबा की जय हो। अघोरी बाबा की जय हो। जय हो अघोरी बाबा। हो, जय हो, जय हो। आशीर्वाद देगा। लाओ बाबा जी, कुछ चरण स्पर्श करे, कुछ आशीर्वाद दो कि कल्याण हो हम सबका, जनता का, हाँ, पूरे ग्राम वासियों का। हे बेटा, समस्त ग्राम वासियों को जो भी दुख तकलीफ हो, यहाँ से दूर कर दो, नहीं तो हमारा नाम जो अवघड़ है, वो कोई नहीं लेगा। इसलिए हम सभी देवी देवताओं से, भूत प्रेत चुड़ैल जिन्नात मरघट वाली, ये सबको विदा कर रहे हैं और सबकी रक्षा करना, यही हमारा परम कर्तव्य है। जय हो अवघड़नाथ। जय हो अवघड़नाथ की जय। जय अवघड़, जय अवघड़नाथ की जय हो, जय हो, जय।